लड़कियों ना दरुइयो पिए। बियाह करके, बियाह करके। और ये देखा, ये सिगरेट पिए थे। का देखा? माई, हम जाए के माई, हम जाए के है ना? तोहरे काका गा हैं, तोहरे भाई के बियाह करब, प्रेम के घरे। अरे अबे आवे लगी तो पसंद बिस्कुट लेकर। और माई? और भैया ठीक है जा, का पड़ गई दिन में थी? हाँ, दिन में थी पड़ गए, समधी कहे ना 5 मई की हुई। 5 मई के बियाह पर। हाँ। ए, वैसे अभी ले बिस्कुट लिया है। दे दे। ये बड़ी दिक्कत है, जहाँ जाए वहाँ से कुछ लड़के आवा। हाँ, जब जावा तो लड़के आवे लगे, पता है, सब करे हाथ में, नहीं ये सब आवा। हाँ, सेवा करत है। अच्छा, हमरे एक बात याद आई, जाने माई। हाँ भाई। हम जात है पड़ोसिए की है। हाँ। जात है ओकर मुँह भेंट कराई के आई। मुँह भेंट कराई। अरे काका, राम राम। राम राम बचैया। और काका, कैसे चला? चले हाथे गोड़े से घसेटू बेटवा। बड़ा खुशी लागत है काका। मगन होए वाली बतिये ब्या। का बात बा काका, मगन बाटा बहुत। हमरी छोटका लड़की ना, हाँ। बियाह पर गए। बियाह पर हो पगला सारे के। अरे तू क्या पागल है यो? मैं पागल दिखाता है? तोरे लड़कियों से लाख गुना निक बा। अरे देखी तो लार फार चुई रहा कोले। अरे राव, सर्दी फर्दी धरे रहा होए। पागल बनवत है। और तबीयत पानी ठीक बा काका? हाँ, तबीयत पानी एकदम ठीक बा। पहले जानता है घसेटू बेटवा, पहले तो मुँह मीठे करा। ई का है? बिस्कुट है। ये पार्ले बिस्कुट? हाँ। कहो काका, जब तोरे बेटवा बियाह पर गिरा तो ओका छेना फेना लेके आवे चाहत रहा ना? पहले बिस्कुटवा खा, जौनी दिन पतोहिया आए ना, वो दिन ना अगर बम खियाए। जब पतोहिया आए तब ना, बियाहवा जब हम होई गए तब ना। कुछ कहा था का? नाही काका, हम कुछ कहे ना। हे काका, अरे कौने गाँव पर बियाहवा हो? खंजाटीपुर। खंजाटीपुर? हाँ। अरे तो समधी का नौवा है? समधी के नाम है चंटू प्रसाद। चंटू प्रसाद। कितना दूर होए ऐसे? ज्यादा दूर ना है बा, बस ज्यादा दूर ना है, 20-25 किलोमीटर होए। ऐसे? हाँ। तब तो बड़ी खुशी की बात बा काका, तोहरे बेटवा बियाह पर ये। रिश्तवा जान दूर करत ना है। हम तो सोचे रहे ओकर सारे गाड़ी हर दिन लागे। जानता है, रिश्तवा जान दूर करत है। ले, ले, पति डरो ना कि भी हाँ काका, आजकल कुल ज्यादा होत बात है। अच्छा, हम चलत है, कार्यक्रम आगे बढ़ावे, तो जानता है ऊपर जिम्मेदारी बा। ये कब बता बियाह पर है? 5 मई की। 5 मई की। हाँ। ठीक होता। हम चलत है। अच्छा, ठीक होता। राम राम। राम राम। काका, ये बेटवा बियाह पर देखा, हम पटीदार है ना, एक पार्ले बिस्कुट ले आए हैं। अब एक चीज तू काका जान ला, हमार नाव घसेटू है, घसेटू, लेकिन तोहरे बेटवा के ना बियाह भले परि गए बा 5 मई के, लेकिन बारात न जाए, ई घसेटू को वादा बात है। ए बितनुआ। का बाबू? यहाँ भाई। बाबू, आयो ना, दोपहरिया सोने आ गए थे, सोपो ना दे रहा थे। सोपो ना दे, हाँ। अरे ससुर, तोहका काव बताई, देखा था या? क्या बाबू, तुम बिस्कुट की है यहाँ? ये बिस्कुट जौन बना, ये घुरहू पका ना आए हैं, हाँ। उनके बेटवा के बियाह पर ये है। तो अच्छी बात है, चला बियाह में। अरे हाँ, हाँ, ससुर, तोहका बराते जाए बहुत खर लाग बाटे। ई देखा था बिस्कुट ना, हाँ। ई बिस्कुट खाब ना, हाँ। उनके बेटवा के बियाह बिगाड़ के हाँ। आउब घरे, हाँ। तब ई बिस्कुट खाए पानी पिए। एक जेबा में धइ लेत बाटी। एक काम करता है, जल्दी साइकिल निकाल, फट साइकिल निकाल और चल जाए लागे खंजाटीपुर। ए दादा। हाँ भैया। ई खंझाटीपुर है? हाँ। खंझाटीपुर है? हाँ। ए दादा, एक जने ई चंठू हैं। हाँ, बाटेन चंठू है, यही घर। ये घर है? हाँ, जा। अच्छा, ठीक है, ठीक। जा। ए बच्चे, ए बच्चे। हाँ। ए, चंटू घर कौन है? ये। ए? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। उतर रे। चल, चल, चल। अरे, भी तो नुआ। बाटे में का लागत चल। अरे जा, ये तो बाबू के बिया बिला जात है। उनका बिया बारह बाटे छीन लिया है। हाँ, हाँ, ससुर, तुमका का, तुमका तो आज हम बराती जाब रसगुल्ला खाबै। तो अगला पन्नी को मात नहीं लिया। मेरे अंदर पता नहीं कौन आत्मा घुसी है। ए, हाय हो, अब के हमार टमाटर बढ़िया फुलान बा, फुलान बा। एकरा बाद फरे टमाटर हमरे 50 रुपया एकदम। ए चंटू, चंटू भैया। ये बड़ावत हो। का हो? अरे चंटू भैया, यहाँ आवर अच्छे। ये हाँ, चली रख देती। राम राम भैया। राम राम भैया। अउ भैया, बा सब ठीक ठाक? ठीक बा भैया, कि हम चीन्हे तो नाहीं तो है। अरे, हम वैसे चला आए बाटी। हम कहे कि तोरे लड़की के शादी पड़ी का? लड़की के शादी परबे की राजू। कब पड़ी बे? अरे, 5 मई के। सही, सही, यही घर आए लागत है। यही शादी पड़ी बाटे, ये सब बैठा। तो भाई, का कहा था? कुछ ना भाई, कुछ ना कहा रहे। हम कहे कि लड़किवा काहे से देखे रहा? लड़किवा देखे रहा, ये बतावा, आया कि तोहार पूछे था मार। अरे, हम आए झालीपुर से। झालीपुर? हाँ, झालीपुर। झालीपुर रखे घुराऊ का काम है। और आई बेटा उस बार बिटिया उटिया पर के? ना, हम तो झालीपुर ना घुराऊ के है मेरे। अरे, झालीपुर का है ना? झालीपुर का है ना? उनका नाम घुराऊ प्रसाद है। अरे, तू उनका लड़किवा ना? हाँ। पागल है आधा आदमी। यार, आप जब उल्टा जिन बोला, जान लीजिए। अरे भैया, आधा पागल है सरवा, ओकरे नाक चुई रहा था और सोझे से न खोला। ए भाई, अरे चुप रहा, आइए। निकल हुआ? लागत है कि आपन फूल कहीं तक जावा है। ये घड़ी से रही ना। ये तो मौका समझे है यार। हाँ, समधी भाई, राम राम। हाँ, राम राम समधी भाई, और बतावा हाल समाचार? हाँ समधी भाई, और सब ठीक बा। कहा थे, तोरे गाँव के एक मिले आए बे, कहा तोर के बेटवा उ पागल है, आधा पूरे लारो चुगत है। हाँ, हाँ समधी भाई, एक काम करो, ओकर रोके रहा, जा जिंदा हम लप्पई आवत है, देखी कौन आते हम और अच्छी ले। चल ठीक समधी भाई, तू आवा, चल भाई, ओकर बस आराम जान दे, आवा जल्दी। चलता ना बाबू, घरे जो बिया बिया होता है। हाँ, हाँ, ससुर। बड़ा दूर तक मिले। आओ भैया, तब बतिया सुनो ना आए। आधा पागल तो हबे की है, लारो चुअत है। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद जानत है, ओकरे झटका आवत है। झटका? हाँ, एक आध बार आई जाए ना, एकदम जाने से लोटा पोटा लागे, निकरुआ सिकरुआ दर्रा ही लागे। यही के नाते ना, बिना दहेज शादी करत रहे। वैसे, लेकिन जे आए भाई अपने बिटिया के बियाह करे, हाँ। ठीक ठाक लड़के रहे तब हाँ, करे ना। सही बात है, लेकिन तोहरे बात पे विश्वास बा ना। अरे भाई, एक बात तुम्हें और बताई दे। कौन बात? एक तो सरवा ना, अगर पाद दिहे, हाँ। जान लिहे साला पूरा घर बदबू से भर गया है। बियाह न कर। और, बियाह न कर। और सुना, ओकर ना, हाँ। जौन ओकर बपोर लड़कियों के घुरहू। हाँ, हाँ। अरे, हमार समधी भाई है जो। उनके राजू ना, उन्हें को खाए ले ये बंदरवा। कुछ बा ना, खाली देखे में तीन टांग लागत है। खोखला है बंदरवा पे? खोखला है, और लड़कियों उनकर ना, हाँ। उनका लड़कियों रात दरुइयो पिए। बियाह करके, बियाह करके। और ये देखा, बतावा ये सिगरेट। क्या देखा? अरे, कम से कम राम राम। राम राम भाई। कमजोर जो कुल खोखला, खोखला होइ गयो ना। हाँ, देखा एका सारे के, जितना गाँव कुल लवंडा है, कुल तोरे खातिर रंगुल है, कुल तोरे खातिर। तो हम का कि हम तो तोरे बेटवा बखाने क्या तरह पूछा भाई से? बखान का बात भाई? का के मारा जाएगा इनके? बखान करते ना, कुल अंदर खोखला ओकरे बापो के, ओकरे सारे झटका आवत है, मिर्गी आवत है, सिगरेट पियत है, दारू पियत है ससुर। अरे, अच्छा, तब तू दे हमरे बेटवा के यहाँ बिगड़ा। अरे, अरे, बैठ, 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 कहाँ, हाँ? कहाँ, हाँ? तब हमरे बेटवा गाड़ी हाथ दिखाई लागत रहा, हाँ? अरे यार, काका, पहले बतिये सुनो। ये बात ये बना। आए रहे राव, हम कहे चली तो आप पतोहिया हमहू देखे आए, कैसे बा, कैसे ना, तू तो बस मारे लगा। हम समझे भाई, ये जरा पनिया ना पूछे। अरे, का सारे पनियो के पूछा राजू, ससुरवा। बताओ, हमरे बेटवा घर में बसे दी थी। चल रे। देखा कम दिख रहा है। हाँ। एकरे बात ही विश्वास के लिए। इतना जानता है, गाँव चुगलखोर आज जितना पड़ोसी की बियाह पर ना, सबके सब जात खोर दिया होता है। समझी बात, चुगलखोर के काम है। देखा केहू आवे, ओकरे बात के विश्वास के लिए। अरे, जौन बात साथ साथ, पक्का है। जौन बात साथ साथ हम चल के जाना है। अरे, समझी भाई, ये तो आई था, अब जाए, गरम गरम कुछ होए। देखा, बियाह 4 दिन रही बा, इतना में तीन काम डीजे, रस, पूरा अगर हम तीन काम करे बा, जान अकेले जिम्मेदारी बा, पुरनिया बनाई है। हाँ, हाँ, सही बात। हम चल के जाना है। चला, तब अब बारात लेके आए, तुम लोग आते राम राम भाई। चल, चल।